का बाबू? इतनी बेर काउ करत रहे तई? का कहा था? मोटुआ सार बहिरे काउ सुने। हमरे ई नाई समझे में आवत बा, पतोहिए कवन मीठा भेजवाई दे बा कि इतना ओजन बा और इतना बड़ा बा, जिंदगी में पहली बार हम सरवा खाई पावत। किस बाबू इटवा खाता है? अरे ससुर, तोहन के नाय देखात बा, हम तो कही हमरे ही नाय देखात बा, मीठा है, पतोहिए भेजवाए बा। अरे बाबू, हमका देखात बाटइ, ई ईटा है। अरे वाह। का बताई? लागत में हमका गउँवा में कामे नाहीं रही बा का? हमका लागत गउँवा में कामे नाहीं रही बा। देखत है कतौ कामे नाहीं चलत बाटइ। अगर ऐसे रहे न, हमका लागत सब खाए भरे मर जाई। अगर ये दशा रहे तो। जाए दा, जो काम नाहीं भे, ओलरी। हे, उठा, हमका लेटे दा। हमरे चक्कर आवत है, उठा। तोसे हम तो परेशान होइ गए। का परेशान होइ गए बाटा? तहार तबीयत एको नाहीं सही रहत है। नहीं, सही ना बा। दवाई कराए, ओझा देखाए, तबो तहार कौनो पता ना चलत बा, कौन बीमारी होई, का होई बाटे। तहार हरदम देहिये पिरात रहत है। जब पिरात बा त का करी? का बताई हम, तोसे हम बियाह कइके जानला पछतात ही, बस बियाह कइके। ए, कहत है, ओ, कपड़ा धोवत रहे, धोए ना, ये जा धोए दे, हमरे चक्कर आवे लाग, मार लेट गया। तोसे हम पछतात ही बियाह कइके खाली। अच्छा, जा धोए दे, अब था, जो ना हमरे चक्कर आवत रहत, का करी? आके लेट गए हम, जा। आराम करा तू। हाँ, जा धोआ। या धक गई हैं। का बताई सरवा, बाहर काम करा, आवा अंदर काम करा। ये साला बुढ़ा, इदाएं बड़ी एगत बे, इतनी दूर बेटौना बनवाए देस नहवनी, तो साला बरस बरस करई जतई परत है, हेराइन परत है। नहवनी में पहुँच गए का? अरे, पतोहिए नहात बा का है? पतोहिए नहात बा का? ए पतोहिए, पतोहिए, हमार देख कोई और ये बरस सोच दे देता हूँ। अरे, बाबू हन का? बाबू वो पगलई हन, सोचत हन कि पतोहिया है। ये हम धोवत हई कपड़ा। दे दे कलश जाए, बोलब ना। ए पतोहिए, बरसवा दे देते हैं ना। मुँह धो ले ही, जाए कह दे रच के गुड़ उड़ दे देते, रच पानी वानी पी ले ही। ए, हमार खटियो कौन धसकाई देने रहा बा खटियो। अरे राम हो। अरे, बेटौना? ए बेटौना। ए ससुर, अबे नींद ना आई पूरी बे, घरे में से यहीं आई कोलर के। ए बेटौना, जा, जा, अपने कोलर भाग यहाँ से। बतावा सारे के, एकर नींद पूरी नाय होत। एक तो घुंचाई फुंचाई खटिया हमका दे देब सर, अपना बेडे पे सोवत है। तब सार आए के हमरे पलट जाए करे, दोपहर ले नींदे न पूरी होए सारन, काम धंधा नाय करे के। ए पतोहू, पतोहू हो, रच के गुड़ लेता आवा, रच के पानी। हाँ बाबू, भेजत ही। मोटू, ए मोटुआ, मोटुआ। का भौजी, का? जा पानी और मीठा दइ आवा। का कहत हो? पानी मीठा बाबू के। का कहत हो भौजी? मीठा पानी लेहे के बाबू के दइ जा। अच्छा, जात है, जात है। हाँ, जा। पतोहिए कहे कब्बई, पनिया अबई तक लाएस नाय, का जानी का करत बा, पियास बड़ी तेज लाग बा। का बताई इन्हन, का जानी आजकल मेहरारू वही सजर बजर। ला बाबू, ला। इतनी बेर का करत रहा तू मोटू? का बाबू? इतनी बेर का करत रहे तई? का कहा था? का सार, मोटुआ सार बहिरे काव सुने। हमरे ई नाय समझे में आवत बा, पतोहिए कवन मीठा भेजवाए देहे बा कि इतना ओजन बा और इतना बड़ा बा, जिंदगी में पहली बार हम सरवा खाई पावत है। यस बाबू, इटवा खाता है। अरे ससुर, तोहन के नाय देखात बा, हम तो कहीं हमरे ही नाय देखात बा, मीठा है पतोहिए भेजवाए बा। अरे बाबू, हमका देखात बाटइ, ई ईटा है। हाँ, ईटा है? अरे राजू, तोहरे मेहरारू से कहे रहे मीठा और पानी भेज दे, भेज देस, ई का भेज देस, हम तो कहीं बड़वार मिठाई है। अरे बाबू, हमका लाग मोटुआ सुने में गलती के होए, एकर कम, का रे बहिरे? मोटुआ इशार सुने में ए बहिरे। का रे मोटुए? का हो भैया? भौजी काव भेजे रहनी? का कहता? भौजी काव कहे रहनी है? अरे कहा तही पतोहिए काव कहे रही है तोहका? अरे बाबू, भौजी कहे रही ने, जा बाबू पानी मांगत हन, ईटा पानी दे दे। अरे सरऊ, भौजी तहार कहे वही है, पानी और मीठा दइ आवा बाबू के पानी पिए बरे। का कहता भैया? अरे हम कहा तई, तहार भौजी कहे वही है, लइ जाए पानी और मीठा दइ आवा बाबू के पानी पिए बरे। तू लइ चला आया ईटे। अरे हाँ भैया, हमरे सुने में कम आई होए। ससुर, सुना करा। का कहता है? सुना करा, सुना करा। भाग ऐसे, भाग, अच्छा। भाग जल्दी भाग। का रे? का भा? का तई बाबू पनिया ना ले जाए के पाऊ तू? अरे मोटू के लग तो भेजे रहे। का भेजे रहे? अरे मीठा और पानी भेजे रहे, कहे लइ जा दे दे बाबू के। तब जान तऊ मोटुआ कम सुनात है, ओकर कनवा ना कह पाऊ है। अरे उनके कनवा में बोले रहे हम। उ जान तो काव लेके गिरा ना, ईटा और पानी लेके गिरा ना, वो कनवा में कहे तो खूब तड़ी। अरे भगवान, खूब तेज से बोले है, दो तीन नाय बोले, कहन ठीक बा। अच्छा ये छोड़ा, खाना बनाऊ कि नहीं? ना, हम खाना ना बनाई, हमार पेट पिरात बाटे। हम तो तोसी उबियाई गए ही। कतौ तार पेट पिराए, कतौ बुखार होइ जाए, कतौ मूड़ पिराए, कतौ देह पूरा पूरा पिराए, कबहूँ काव होए, कबहूँ उल्टी होए, हमरे समझ में नाहीं आवत तोका का होई गई बाटे। तब का करी जब पेट पिरात रहत हो? का करी, खाना हम जाई बनाई? जा बनाई ले। इहे तहार दशा देख के ना हम तो पगलाइ गई, हम काउ बताई। जा बनाई ले, जाने। का मतलब हम बियाह करे तोसी, तब हमारे कुल करे के बाटे, खाना बनाई, कपड़ा धोई, कुल काम हमारे करी, का मतलब है? अच्छा, एक दिन कइ देबा, छोट के होइ जाबा का? रोज हमइन करी थी। एक दिन नाहीं, तीसों दिन की दशा है तार। तीसों दिन में तार ई होत बाटे, हमार ई पिरात बा, हे पिरात बा, हो पिरात बा, एको दिन का तार सही रहे। रोजे हम करी थी, एक दिन करे के पड़त है, तब तीसों दिन ही ना आवत है। चला तो सोवा, हम जाते ही बनाई थी। हाँ, जा बनवा। ए भैया, ए खनवा बन गई? मोटू, वही बना नाई ने। एक काम करा, जा बाबू लगे से माचिस लेता हो, माचिस। का कहता भैया? जा बाबू लगे से माचिस लेता हो, माचिस। तेज से बोला, तेज से, का कहता? तोका सुनाते नहीं ने। कहा था जा बाबू लगे से माचिस लेता हो, माचिस। अच्छा भैया, जाता है, जाता है। जा। बाबू, ए बाबू। का हो? कहाँ बाटा? ए, आइए। का भा? चला खाइ ले खाना, चला बन गए बा। भैया बोलावत हैं। अच्छा, बन गए बा? चला, चला, लिया ही चला, हमका ना छोड़ जिन जाए, ना अच्छा छोड़ चला जात हो, चला करे हम पुरु बोरी। कब कहता है? अरे छोड़ जिन जाए, संगे लिया ही चलू। अच्छा, चला, चला। चल। ए सरवा, देखा, देखा, देख, कहे रहे सारे छोड़े जिन का। अरे बाबू, कहाँ हो रही है, भागा जाता है रियावा। कहीं छोड़ चला जाता है हमका। हाँ। धीरे धीरे चल। ए तो साला पानी बुनी बरसउ बाटे हमका लाद बा। ए सरवा, पानी कुल लाग बरे, बरसा रहा का पानी है? का कहता बाबू? पानी बरसा रहा का? हाँ बाबू, बहुत तेज पानी बरसी रही, बहुत तेज बरसी अरे रही। तबे हम सोइन गए रहे हैं। का पतोहू बन गया? अरे लागत बहिरा फिर गड़बड़ सुन लेस का? ये कहे बाबू ले आओ माचिस ले मांग के लावा, बाबू ले जाए खाना खियावे। अरे बाबू, अबे बना नाई ने। अरे मोटुए कहे सरवा का नो चला बाबू खाई ले, और पानी बरसत रहा, इतना बढ़िया ठंडा लागत रहा, हम सोई गए रहे हैं। अरे जानता ही बहिर है, एका हम कहे जा बाबू ले माचिस लेता हो अगिए बारे के बा, ई तोका बना लिया चला आए, कहे खाए के बा। ए सरवा इतना पानी में किचिर पिचिर कह के लिया चला आई, हमका नासे परेशान किए। एका कहा भाई कुछ, तूने कुछ कहे बाबू ले आओ माचिस मांग के तो ले आई चला आई तोका। अबे कुछ बना नाई बाबू, एक काम कर, अबे तू चला, ओकर बाद हम बनाई देब तोका, तो ले आओ कुछ आबू। करे मोटुआ, ए मोटुआ, ए मोटुआ। का भैया? अरे बाबू का कहे? का कहता है? बाबू का कहे? का कहेन, का कहेन बाबू, चला खाना खाई ले। हम का कहे रहे? हम कहे बाबू से जा माचिस मांग लावा, अगिया बारे ही बाटे। तू लिया के चला आया बाबू खियावे बरे, ये बना के धरे यहाँ। का खियाऊ बाबू के? जा, जा जल्दी माचिस लेके आओ। माचिस लेके आओ, माचिस। भागे। माचिस लेके आओ। जा जल्दी। अरे तोनन कचर मचर काहे मचाए है? ओकत भगाइन दे। अच्छा ई बताओ बेटा उन्हें, किस तई खनवनो बनमत है? अरे बाबू, मेहररुआ के हथवा में ना चक्कू कहीं लग ग रहा ना, हथवा में लग ग बाटे, ई नाते उ बने नाई पावत रहे, ई नाते हम बनवत है आज। अच्छा, अच्छा। जाना बाबू, अबे बना नाई ने, बनाई देबे, तोले पहुँचवाई देबे ने, तब ले चला तू बोला रहा। हाँ, वही पहुँचवाए ना, इतनी दूर आऊ अब ना आपकी हम। हाँ बाबू, तू जा, तू जा। इतने सार मोटुओ भगाई दिए, जाई अब हेरत हारत। ए, का? उठबू? का बा? कहा तई चला तोका दवाई ले लेई, एक डॉक्टर आयन, बहुत अच्छा डॉक्टर आयन, चला दवाई ले लेई। ना, हम जाब ना, हमार जो ना जाए के मन ना बाटे, ई फोन अरे, तब जाबू ना तू, त कैसे आराम होए, हम ना समझत ही। ई फोन के बुला लेना, हम जा नहीं पावत हई। अब फोन के बुलाई? हाँ, बुला ले। अच्छा, रुको, देखी, आवत है डॉक्टर, मोबाइल दे, काकू, मोबाइल। रुका, फोन लगाई डॉक्टर ले। हेलो, डॉक्टर चड्ढा? कंपाउंडर? अच्छा। डॉक्टर चड्ढा कहाँ गए? अच्छा, अच्छा। ई कहा था ई, डॉक्टर चड्ढा के लिया के तुरंत आवा, हमरे घरे जानता है, हमार मेहरारू बहुत सीरियस बाटे, तुरंत आवा। हाँ, डॉक्टर चड्ढा के लिया के आवा तुरंत। हाँ, जल्दी आवा भाई। ठीक, ठीक, ठीक। डॉक्टर साहब। का बा कंपाउंडर? कहा थे डॉक्टर साहब, फोन आए रहा राजू, बहुत उनकर मेहरारू बीमार बा, चिंटू के। चिंटू के मेहरारू बीमार बा? हाँ, हाँ, चला जल्दी से, जल्दी चला। चला, काम करा, वही पहले देख ले, चला आवा। जाना डॉक्टर साहब, इनकरे बीमारी देखा पूरा नस में, पूरा नस में देखा, चेक करके एकदम बढ़िया से। का बीमारी बाटे, हरदम ये उलझ रहत है ना, हरदम जान लो इनकर जैसे आलस पड़ रहत है ना, हरदम और हरदम देहिया में पिरात रहत है। इतना बढ़िया दवाई देना जौने एकदम आराम हो। अरे I am Chadha, अभी जेका जेका दवाई दई दे हमने, एकदम फर्स्ट क्लास पार होई गवा। ठीक डॉक्टर साहब, दा। एकरे त बीमारी कुछ नाई लागत बा। अरे डॉक्टर साहब, ये हथवा कहीं चेक करे से ना पता चले, कौनो आला वाला ले आ। हाँ, एकदम मूर्ख है का तू? हमार दादा परदादा पूरा खानदान है हाथे कहीं चेक केहन पूरा मरीज के। अब हमहू वही करी थे वैसे। अरे इतना डॉक्टर को दिखाए, पूरा नस देखे न, समझे ना पाए, तू खाली इसे पकड़ लिए, तू समझ लेबा? नस पकड़ ली, पूरा मर्ज बताई देबे। चल ठीक, बताओ कौन बीमारी बा? बीमारी त कौनो नाई ने। जानता भैया, बीमारी कौनो नाई ने। डॉक्टर साहब, बीमारी तो कौनो नाई ने, तब काहे के हरदम ओलरी रहत है और एकर दहियो ये हरदम पिरात रहत है, एकदम आलसपन रहत है। जाना भैया, बीमारी कौनो नाई ने। तोका 1 मिनट रुक जा, एक ढक्कन मारे तोका हम बताई देता ही। का डॉक्टर साहब, तू सब दवाई देता, तू दवाई, खुद ही दवाई खाता है। अरे यार, बहुत बिने एकरे दवाई के चल नाई पाई। तोका एक ट्रिक बतावत ही, समझता? अरे हमका दवाई दे, ट्रिक से छोड़ा। अरे यार, कौनो मरीज दवाई से नाई बतावे के हल हो जात है। अच्छा, बताओ। अब इनका जानता है, इनके आलसपन अंदर घुस गया बा। इनका काम करवावा बराबर, यानी कि जब बैठा करें, उठा के टहरावे लगा करा, ठीक बा? मतलब ओलरा करें, ओलरे जिन देवा करा, काम बराबर करावा। यानी कि अगर तू इनकर काम तू कई देबा, तब ये आलसपन धर रहे, ओलर जइहीं, सोते रही, ठीक बा? सही कहा था डॉक्टर साहब, कइयो जने इसको दिखाए ना, कइयो डॉक्टर ने दिखाए, लेकिन मरीज पता ही नहीं पावत है, तब ये दवाई दे के खत्म कर देते हैं। और कौनो बीमारी नहीं आई ना, ये यूज करबा, ये सही हो जाई। तब लेके लावा, दर्द की दवाई दे देते ही, दे दे, कंपाउंडर दवाई दे दे। दवाई दे दो, ओकर बाद ट्रिक हम लगावत ही। ला, ये दवाई सुबह शाम खियाई दिया, ठीक बा? अच्छा डॉक्टर साहब। हाँ, ला पकड़ा। एकदम आराम रहे और सिर्फ एक बैठे उठे जिन दिए, मतलब बराबर काम करावत रहे, इतना भी न, मतलब काम न बैठे दिए न इतना, मतलब समय समय से यूज किए। कहो डॉक्टर साहब, ई तो इतना बड़ा लइ आई है तो जैसे गोरुआ लाग है, जौन गोरुअन खात हैं। अरे यार, एका आधी आधी के खिया है, गोरू वाले होई, बड़ी बीमारी के लिए दवा है ई। अच्छा, हैवी जेकर बीमारी है, हाँ, ओकरे आलसपन वाली वाला है। अच्छा, लेकिन बहुत हैवी बा। चल, आधी खिया देब ने? आधी खिया दिए। चला, ठीक। एक काम करा, हमें बहुत लेट होत बा। डॉक्टर साहब, तू जा। ओकर बाद तोरे मोबाइल पे पैसे भेज देबे, जा। अच्छा, फोन पे करबा का? हाँ, हाँ, भेज देते हैं हम। कंपाउंडर, चला, बहुत लेट होत बा। जा डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्ते, नमस्ते। सही कहा तन डॉक्टर चड्ढा, दवाई इतना करवावत है लेकिन आराम नाहीं। अब ई जौन ट्रिक बताए हैं ना, अब एकर यूज करी तब देखी का होत है। अब इनसे कराई काम, ई जौन ओलरी रहत है ना, यही नाते और आलसपन होई बाटे। हे, का? एक काम करा, तू उठा और जा पहले दुआर बहार ला तो। हम ना जाब। दुआर बहार ला, तुम्हारे जौन कहा तो करा। हम ना करब, जा। ना करबू? नहीं। कैसे ना करबू तू? उठा जल्दी, उठा, उठा। करबू ना तू, ऐसे बोला ही जाबू। उठा जल्दी, जल्दी उठा और झाड़ू ले तुरंत बाहर आ। उठा, उठा, उठा। थक गए, चलते लेटब, रच के आराम करब। का रे, बाहरे? हाँ, बाहरे तब। फिर आके बोल के? तब का करी? एक काम कर, बाहरे है ना, गोबर जा उठा ले, गोबर। बा। का बक? अच्छा, रात गोबर, वो काम उठा ले भाई। एक काम कर, जा बर्तन माज ले, तुरंत जा, उठा, उठा, जल्दी उठा। रच के आराम ना करे देबा। आराम तो करा, रात की आराम, आराम करा करा, रात की। दिन में आराम ना करे, तू जा बर्तन माजे, जा, जा। बर्तन माज ले, अब चलते आराम करब। ओलर गया फिर? तब का करे? बर्तन धो। हाँ। बर्तन धोए ले आऊ ना? हाँ। अब जा, एक काम करा, कपड़ा धोए ले। उठा जल्दी। वो तो एकदम दिमागवा खराब कर दे। दिमाग ना खराब करता ही, तार बीमारी हटावे जाता ही। तू जा, कपड़ा धो, बताओ दई। जा कपड़ा धो। उठा, उठा, उठा जल्दी। जा जल्दी। या दवाई से ना आराम होए तोके, जानते हो। मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले। छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले, छोड़ी परदेसवा बलमा मोर गईले। सही बात है, लेटी रहे, हमार देहिया ज्यादा पिरात है। अब कमो करते ही ठीक बाटे। अरे आराम आराम कु, हरदम कमो ही करता हूँ। अरे नाही, आराम आराम ना करब, आराम करे के मन नाही कहत बाटे। अब आराम ना करबू? नाही। हाँ, अब आराम बा ना? हाँ, आराम बा। मजे का आराम हो अब। हाँ। तू जौन कमो ना करत रहू ना, तबे तार दहिया उहिया पिरात रहन। अब काम करे लागबू ना, एकदम पूरा जान ला बीमारी खत्म होइ जाए। सही कहा, तो हमहू कैसे ना लागत है। हाँ, अब ऐसे काम करता हूँ, बहुत अच्छा लागत बाटे हमहू के, तू का अच्छा लागे। चल। एक काम करा, हाँ। चला खाना दे, भूख लाग बाटे, खाई ले। चला। बलमा मोर गई।